नाई बाटे, आवा, आवा, चली आवा। तोहरे तीन तीन भौजाई हैं, सेवा सत्कार करबे करिहैं, आवा। जब सिलेंडर मिले लागी तब आपन चली जायो, कौनो दिक्कत नाई बाटे, आवा, चली आवा। और लड़िकनन के लिया लायो। अरे मोरी राम रे राम, ये भतार काटो आवत ही भूजे खरती। एक तो गैस सिलेंडर नाई बाटे, ऊपर से ये आवत ही छिन्न छिन्न हरदम परेशान करे खरतीन। दादा रे दादा, हम तो बहुत परेशान होई जाइत है इनसे। अरे कौनो बात नाई बाटे, लिया लइबू, कौनो दिक्कत नाई बा, केउ कुछ नाई कही, हम हई ना, जौदी हम जिंदा हई तौदी के कौनो दिक्कत नाई बाटे। तू आओ, तोहरे घर दुआर हुए बेटी, चली आओ। चल अच्छा ठीक बाटे, रखत हई फोन, अपन तैयारी कइला, चली आओ जल्दी से। आवा भतार काटो आवा, तोहरे देरी बाटे। बूढ़ा टूढ़ा करे के एक काम नाई, खाली छछन्ना पादा जानत ही। हे मेवालाल का नानी, जाई के जल्दी जल्दी खाना पानी कुल बनाए लियो। हमार बिटिया आवत है, उनका लड़के आवत है, जानी कि नाई? उन्हन के कौनो कमी होए के नाई चाहिए, पहिले हम समझाए देत है, बाद में हमें बतावे के ना पड़े कुछ। जौन जिन कहिए तौन तौन बनाए चनाए के दे दिहो, जानू कि नाई? कुछ कहे के ना पड़े हमें। आवत ही, जाई के मेर मेर आइटम में बनाए ढारो खाना। का सासू अम्मा, जानत हो तबो कैसे मेर मेर के आइटम बनाई देई? जब गैस वैस हइये नाई बाटे तो चूल्ही पे हम केतना देर का मेर मेर का आइटम बनाए पाइब? हम ना बनाए पाइब मेर मेर का आइटम, जानू कि नाई? तोर बिटिया तू जानो, वहीं आए के बनाए के खइहें। गैस सिलेंडर नाई मिलत बाटे तो ससुरारी से नैहरे भाग के आवत ही। वैसे तो हमेशा यहीं बसी रहत ही, टिकी रहत ही। और जो कौनो परेशानी होत है तबो आए के बस टिक जात ही। और का करे बोन न सकती यार, बस ये तो करे के बाटे, हर बहाना खोज खोज बस आए के नैहरे बस जाए, और का करे ही के बाटे सकती यार। का वो कहियो, साल के 12 मास हमार बिटिया वहाँ रहत है, और जब कभो घूमे टहरे आवत है, तोरे लोगन का नानी का करेजा फाट जात है। नाई जाई बनाए ढारियो। अच्छा बूढ़ा, बताए दे तो कब साल भर वहीं है? जब से बियाह भवा तब से आए के यहीं बसी है। और कब वहाँ है? अब तो गैस खत्म भय बाटे तो अब आए फिर बस टिके आई गई है। और तो का करे ही बाटे, वहाँ रहती तो वहाँ बनावे के परत है, खियावे के परत है, चूल्ही बनावे के परत है, अरे करिखा लागत हाथे में, तो आवे, ई कपारे पे भौजाइन के नाचे कूदे, वैसे माई है, वैसे बिटिया है, और का करे ही के बाटे वन्हे। अब हमरे लोगन के जाए के होता तो नाकी में नकुरा सबका फूली जात है। एक दाई नाई कहबो कि हाँ, अच्छा चली जाओ, तोहरे लोगन घूम टहरी आवे। हमरे लोगन का नाई मन हो घूमे टहरे के, बस तोहरे बिटियन के खाली घूमे टहरे के मन हुए। हे नानी नहीं के, हमसे ज्यादा जवनिया पटर पटर ना चलाओ, जानी कि नाई? नाई अक्का फोन अब्बा घुमाइब अपने बेटवा के लगे, और कुल शिकायत कइ दिया, वही लागे घर से निकार उठबो निकार। बूढ़ा तोहरे और काव करे आवत है, बस चुगलिया तो करे आवत है। जब देखो तब ये धमकी देत हो कि शिकायत कर देब, शिकायत कर देब। उन्हों लोगन के आँखी में पट्टी परा रहत है, लौकत नाई कुछ, यहाँ लौके कुछ। लेकिन इतना जान लिहू, जौने दिन उन्हों लोगन के आँख खुली ना, वही दिन पता चल जाई। बस जितना सबर करत ही, उतने जान लिहू। जानी कि नाई, नाई तोहर चुगली कराई ना, कुल निकल जाई, एक्के दिन निकरी, रोज रोज नाई। और सुन ले बूढ़ा, हम खाना वाना बनावे जाब नाई, जानी कि नाई? वहीं जाई के आवत ही, कह दो बनाए खाए चूल्ही पे। जदी गैस रहा, तदी बनाए खियाएन। अब चूल्ही पे हमरे बस का नाई बाटे, मेर मेर के आइटम बनावे के। जौन रूख सूख बनी, तौने या तो खाई लेइहैं, और या तो बनाए खाई लेइहैं। हमरे बस का नाई बाटे केहू खियावे बनावे के, जानी कि नाई? बहुत होई गए अब। नहीं जैसे मन कही तैसे बनवाई लिहो, खाई लिहो। ए, नहीं तो इनके घर भरे के झलबो करे, और ऊपर से आए के हर महीने में यहीं बसी रहा थी इनके नानी। और तौने पे अपना चलती चलाओ थी, चलती। अरे मलकाना जहाँ चलाओ, जहाँ चले भरे के रहे, अब भौजाई आई गई हैं, अब भौजाइन का मलकाना चली, तोहरे लोगन का मलकाना नाई चली। जितने बर्दाश्त करो उतने एकदम अति कहे नाई है बूढ़ा टूढ़ा। बहुत ही उनका बिटिया आवे जौन कहे उहे बनी, काहे हमरे लोगन का मन मर्जी नाई हुए, हमरे लोगन का खाए पिए के नाई मन कहत। चूल्ही बनाई त हमरे लोगन रूख सूख खाई त उहे रूख सूख खाए, और कुछ नाई खाए के मिली। ई देख लिया नानी नहीं के कैसे पल्ला झाड़ के भागी से, अपने मन के होई गे बा एकदम, अपने मन के अपरबल। जैसे सुनत है राम जाने इन्हन के जलन हुआ था जलन, पता नहीं केतना। अरे तू नाई बनैबू तो और दुई जनी है, उनके दुई जनी बनैया खियैया, केहू तो करबै करी। यस थोड़ी ना बा कि हमार बिटिया अपने मन का खाए पिए के ना पावे, नैहरे आवे। का सासू अम्मा अकेले बरबराए ढारत हो सब तियार, केहू हइयो नाई बाटे यहाँ। यहाँ बरबराए से अच्छा बा कुछ काम बूत कइ लिया सब तियार है यू। और नाई ढेर सिलेंडर पे पता लगाई लिया, इनके उनके घरे घर दुआरिया देत हो, तो ये पता लगाई लिया। अच्छा भतार काटो नहीं के, ये हम पता लगाई इनके उनके घरे जाई के, हैं? तोरे लोगन चूल्ही पे खाना नाई बनाए सकती हो, लकड़ी गोईठा लगाई के। हम जाई इनके उनके घरे पूछ पता करे कि कहाँ सिलेंडर मिलत बा, कहाँ नाई मिलत बा। जौन मिलत बा इतना महंगा मिलत बाटे। पैसा कौड़ी तो धरे हो तोहरे लोगन हिला हिला डरिया, तो अब दिया बा भराए का आई सिलेंडर बनावत जायु। तो नाई पता करबो तो खाली नीक नीक खाही के चाही। अब आज से बनी खाना तब पता चली वही लागे। वह दाल चाउर उसुन के धई दिया, भले खात जाओ तो पता चली। नानी नहीं के तोहरे लोगन के चूल्ही पे खाना का बनावे परा, पूरा पहाड़ टूट गया, पहाड़ एकदम जाने लियो। यस अपरबल होई गए हैं ना कि का बताई दिए ई। तब का बहिनी, इतना चूल्ही पे खाना बनात बनात मुँह हाथ गोड़ एकदम करिखा होई जात है, वहीं पे फुआ फुआ करत करत जून बीती जात है। इनके लोगन का बहुत मजा आवत बैठ के खाली खाए में। सब तैयार और का करत रहत है। एक तो करिया है और करिया होई जाब हम ही में बनावत बनावत। अने बूढ़ा का मजा आवत है, मजा। अब खइहे तब पता चली। दुई के दोनों वैसे छहरबादिन है, एको नाई सुने वाली है नानी हमार। खाली बस इनके लोगन का नीक नीक खाए पिए के मिले और का चाही। जतने सुख सुविधा बाटे उतने इनके लोगन का नाई सुख सुविधा बाटे। अरे जब अपने करत जइहें तब पता चली। का बताई दी बहिनी, जब बुरा परिस्थिति आवत है तो केउ नाई साथे खड़ा होत, केउ नाई साथे खड़ा होत, ई तो सबका ऊ रहत है, तो काहे का केउ खड़ा होई बहिनी? हे बहिनी, का देखत जात हो? हमरे चैनलवा पर अगर नया हो तो सब्सक्राइब कई दे चैनलवा और लाइक कई दे, शेयर कई दे, ताकि नया नया वीडियो धमाकेदार आप सबके पहिले देखे के मिले। तब लगे वीडियो देखत जाओ, वीडियो पूरा से पूरा देखत जाया। आप सबका हमें सपोर्ट चाही, सपोर्ट। विनम्र निवेदन बाटे कि आप सबका सपोर्ट मिली तो हमहू आप सबके साथे रहब, मिलब जुलब बहिनी लोगन, हमें सपोर्ट करत जा। अच्छा चलत हई बहिनी, देखी हमार मोटकी पतोहिया काव करत याटे, वहू से तनका कुछ चर्चा पानी करी, देखी उ काव कहत है। आवत जा बहिनी, देखा हमार मोटका पतोह काव करत है। आओ आपो सब हमरे संगरी चलत जा। चले न मशीन राजा कैसे होई कटनिया, चले न मशीन राजा कैसे होई कटनिया, मिले न पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया, मिले न पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया। पहिले सिलेंडर खातिर लाइन हम लगायन, तब न मिले सिलेंडर खाली हाथ आयन। पहिले सिलेंडर खातिर लाइन हम लगायन, मिले ना सिलेंडर खाली हाथ घर आयन। चली ना ट्रैक्टर कैसे होई किसनिया, चले ना ट्रैक्टर कैसे होई किसनिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया। छोड़ा मोटरसाइकिल चलावा साइकिल हो, छोड़ा मोटरसाइकिल चलावा साइकिल हो, देखे के पड़ी रामा कवन कवन दिन हो, देखे के पड़ी राजा कवन कवन दिन हो। अरे कैसे बताई हम आपन कहानिया, कैसे बताई दादा आपन हम कहानिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया। लागत है टंकी पर बहुत भीड़ भारी, लागत है टंकी पे बहुत भीड़ भारी, मिले ना पेट्रोल डीजल होल मारा मारी, मिले ना पेट्रोल डीजल होल मारा मारी। बिगड़ गइल राजा हो सबके रहनिया, बिगड़ गइल राजा हो सबके रहनिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया। चली ना मशीन राजा कैसे होई कटनिया, चले ना मशीन राजा कैसे होई कटनिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया, मिले ना पेट्रोल डीजल बढ़ल परेशानिया। यह देखा बहिनी, हमार बड़की पतोह कहाँ आए बाटे। खेते में मजूर लाग हइन तो आए बा निगरानी करे, निगरानी। घर के कुल काम निबकाई के तो आए बा निगरानी करे कि मतलब सब काम करत बा अच्छे से कि नाई अच्छे से करत बा बहिनी। अब पेट्रोल डीजल मिलत नाई बाटे तो बहिनी हथवे से न काटे के परी, मशीन उशीन चली नाई तो हथवे से मजूरवे लगाई दिए है। अब का कही जाए? पतोहा, ए पतोहा, मोटका पतोहा, बहिनी यहाँ का करत हो दादा दुपहरिया में तू आई के? का ये सासू अम्मा, का तू खेतवा में आहे करे, हैं? हम तो आए रहने ये मजूरन के देखे भाले कि देखी अच्छे से काटत ओटत हन कि आराम करत हन सब जने। हम कहन ला पानी दाना दई दी, तो ये पानी दाना दई के सबका ये भिड़ायन है। सब जने काटत ओटत हन तो हमहू ही खड़ी होई गन, अब्बे उतर रहन घरा। का बताई का करे आ रहन है। उन्होंने भतार काटिन से कहन कि नीक नीक के खाना बनाए ढारो, लेकिन अक्को सुनी नाई है। और कुल पल्ला झाड़ झाड़ चली गई हैं। और बिटिया आवत याटे, तोहार नंद आवत यही, और यही रही है, लड़कन पड़कन के साथे आवत यही, तो अब कुछ दिन ही विराज के तब लगे जइहें। तो वही खातिर कहन खाना वाना बनाए ढारे, आवत हैं, दो ठो लड़के हैं न, तो अपन खइहें पीहें। अब इतने खाना में कैसे पूर होई? अब तो बूढ़ा हमार खपड़ोई गरम किही। राम जाने इतना मस्त मगन से कुल काम बूत निपकाई के आयन है। अब यह जेरा कहत बाटे ना कि अब नहीं ही उठाए उठाए पटकी। मने बतावा बहिनी, कवन अकाज बाटे आवे बिना, हाँ? अब गैस वैस मिलत नाई बाटे तो वही बदे आ ही पल्ला झाड़ के वहाँ से वह चली हैं। अगर हमार देवरान पल्ला झाड़ ली तो इन्हें बड़ा तकलीफ लाग। और बिटिया अगर ससुरारी से पल्ला झाड़ के नैहरे भाग आवत ही तो इन्हें बड़ा मजा आवत है। बताओ बहिनी, हमरे लोगन चली खटी। अब बहिनी, सबका नंद रहत ही, आवत ही तो तनी सुपास मिलत है, हमारे आवत ही तो और भूज ढारत ही, एकदम जाने लो ततय ढारत ही, ततय। मेर मेर कह के छप्पन भोग मांगत जात ही, छप्पन भोग। आज ई नाई, आज ऊ नाई। बहिनी, ब्याहे के पहिले सब ऐसे रहत है, लेकिन जैसे जात ही तैसे लागत है वहाँ एकदम अथुए में रहत ही, चाहे वहाँ मकुनियो ना मिलत हुआ खाए का, लेकिन नैहरे में बड़ा बखान होत है बहिनी। बूढ़ो हमरे वैसे हैं कि जौन वन्ने कह देती उहे मनबो करत ही। अब का करी, कुछ समझी में नाई आवत बाटे। का मोटका पतोहा, का मुँह हरियन कहि के तू बरबरात हो? जौन कहे को तौन हरियन कहि के कहा। हे सासू अम्मा, कुछ सोचत ओचत नाई रहन है, बस ये सोचत रहन है कि गैस सिलेंडर का दिक्कत आए बाटे, तो अब का करी? एमे कौन जरूरी रहा आवे का, जनते हयू। उन्हन का जनबे करत ही, जब उन्हन नाई बनावे जानती चूल्ही पे, तो उन्हन गुस्साबे करिहैं ना। अब केहू के परेशानी होई तो केहू बोलबे करी, चाहे जौन हुए। अब देखा बहिनी, अगर परेशानी में केहू परेशान करे आई, तो सबके परेशानी होबे करी ना। तो यही मारे ऐसन परेशानी में केहू परेशान करे ना आवे, आपन आपन सब घर संभारे तो बहुत बढ़िया बाटे। मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, बाय बाय, टाटा।